ये कमाई ना होती है तगड़ी यार। चला, आज देखी ही लगा। यही रुका, बस यही लगाओगे? यही लगाओगे, करब चेकिंग यार, और का? तोका उस रोड पे लगावे चाहिए, कहाँ ये आदमी है कि चौराहा यार, और आप लगावे के चाहिए तोका। यही बिना तू अबे जान ले सिपाही ना, अबे कौनो तो ऊंचा लेवल पे ना आ पाओगे, दिमाग है ये ना आया है। हम देखा दरोगा ही अबे डीएसपी बना, तुझे काहे का? काहे का? देखा खाली रोड है। चोरी चमार वाला माल ना, जौन चोरी चमार हो रहे ना, खाली रोड है पाई भाई जो माल लेके जाएंगे। चौराहा भाई केहू ना लेके जाए, चौराहा जगह जगह चेकिंग लाग रहा था। यहो ठीक कहता है। जाने? हाँ। अब जाने तो जानबे ना। अच्छा भाई, तू एक गाड़िए बंद कर, तेल महंगा है। हाँ यार, ये तो सही कहा था, पैसा कौड़ी है ना। हाँ। अब यही चेकिंग लगावा, ठीक है? चलो, चलते हैं, गाड़ी लगाओ, जे आओ, रुकवाओ ओका। हाँ, ठीक है, देखा जाए। कहो महेंद्र। हाँ भैया। यार, आपका सब कुछ जौन धंधा वो चलत रहा है, वो लौंडो यार, बीच में धोखा दीस बा यार। यार, ये सब काम कर जाए ना, हमका तो यार यकीन ना है। यार, ये बीच में विश्वासघात कर देता जानता है। विश्वासघात का है, इतना बड़ा धोखा करता है, इनका इतना चाहत ना है। यार, हम तो इतना दिन होते इनके साथ करवाए हैं, तो कुछ रात बिरात 12 बजे जाए जाए बेचवावत रहे। ये का करते रहे? घूमत रहे सारा दिन घरे वाले, देखा कितना बोले बिगड़त रहे इनका ना। सारा हाथ काम हम तो रिस्क पकड़ के पुलिस से बचाए के लायक देख रहे हैं। कहाँ से माल हम तो ढूंढ ले आए। लाए, लाए, गांजा पांजा वाला जानता, उसे भी बात चीज जाता है। और का यार? कितनी दूर दराज से रात बिरात पुलिस फाटक बचाए बचाए हम तो ढूंढ ले आए। आज ये जब कमाए लगे ठीक ठाक। अब हमका तो भुलाई गए। हाँ यार, मुझे सुनाई बोला। अब ये चला जाए बगली बोल के राजी ना बाटे, अब हमका तो छोड़ देता। हम तो यार सब दिन जौन टाइम करे मेहनत हम ऐसे करे जानता है। हाँ। इनके वजह से हमका तो मने जानी ले यहाँ सब। जाना था ये यहाँ का। हाँ। यो जान दी, मैं तो इनका सिखाया, मैं तो इनका काम धंधा करे सब सिखाए। हाँ। इनका का पता गांजा का चीज है, कैसे कहाँ बेचा जाए, कई ग्राम कितना तो दिन जाए। हाँ। ना? अगर ये ज्यादा आप करिए, हाँ। इनसे बतला लीजिए। अच्छा। अगर कहिए ठीक है, नहीं तो इनका फंसा देंगे यार। का कतो देखे कौनी निकरत है। निकरत हो, रोड वोड जनता बोला आजकल चेकिंग बहुत चलती है। एक चीज एका ध्यान दे रहा है। हाँ। हमका तोका ऐसा काम करे के बा, ये कहीं ना पता चले कि हम तो तुम फंसाए। हाँ। पुलिस को बता दीन जाए, खबर दे दी। खबर दे दी, इनका लपेटे में लाइए, इनके तब समझ में आइए। हाँ, ये अटक जाए। हाँ। तो इनके दिमाग खुल जाए। सही कहा था। ना? हाँ भाई, जैसे जो टाइप की एकदम पूछ लीजिए। हाँ, एक दिन मिले रहा जानता है। हम कहे कहो तो कैसे करे के चाही? खाता का खात पियत ना रहा इतना सब कुछ। उल्टा ना हमें तो बदलतो। हाँ, यार, ये तो चूतिया समझ ले हमको तो। जब इधर तो कमाए ले, तब दिक्कत ना, तो बनवाए का तुम। घर बनवा ले, बहुत बढ़िया है। इधर सब चीज में पैसा है ना, हमको तो वो कहा दे, वो चाय पानी नाश्ता कराए बस। कुछ ना है, मैं ना पूरा हम तो करते हैं। रात हम तो तू काम अलग अलग जाता है। मैं तो ले ले आवत रहे। पकड़ा जाए के बनो, हम तो पकड़ा जाए, हम तो तुम्हें नाम है ना। वही बात ना। चलो ठीक है ना। चलो ठीक है, वो आवत आया है। हाँ, आवत तो हाँ। आवत। आवत दे। आवत दे, चुप। आवत, आवत दे। का हाल है? ठीक है विजय। ये हमरे अड्डो भिन्ना का करता है? हाँ, अड्डो आया बड़ा चला बना है। यहाँ तू पहले न बैठे थे। अरे, हम सब यहाँ बैठे थे, इनके सबको दिखाई दिया। अरे, बोलो, बोलो, अपना अकेले, अकेले तो चला आया। तुम बहुत पूछा था, देख ले। अरे, या था अपना कहाँ से आइडिया था? अच्छा, मिलते तो बाजार उजार तो बोलित ना तू सबसे। चल, बोला तो तुम्हें भगवान है जानता। ऐसे लागत है चिन्ह में ना करते। हाँ। अरे यार भैया, तोका सब काम भुलाइ गया, तुम्हें सब यार दिमाग उमाग दे वाला। पहले रात रहा ना, हाँ। जब भाई कहा अभी ये कहता है, "और भैया का हाल चाल है, ठीक है?" जब कहा पीछे कहा, "ठीक है भैया।" यार भैया बोलत तो है, कैसे पता नहीं है, बात ना रही पहले वाली। ना रही तो पहले रात। अच्छा, का चाहता तू उसमें, का चाहता जान नहीं तोरे खातिर? जान का साथ देते हैं, जान दे दी। जान दे दी। ये बराबर बोलते लंबी चौड़ी मारे गुस्सा, यार। गुस्सा ना का तुझे? गुस्सा वाला काम है करे यार तू। का भा बताओ, बताओ। ये माल साल जब बेचे जाते हैं। हाँ, हाँ। तो ये बताओ, हाँ। ये जब देखा दीवारों का, हाँ, तो हराम है बदला। ये इतना बेचे जाते, फेमस होई। हाँ, तो? हम बोला पूछो नहीं पूछो। हाँ यार, काहे ना पूछा, बिल्कुल हाँ, पूछा। पूछा था, देखा थे, बोला पूछा था तो। तो उसमें खुदे यार भागा था, मुंह तो पकड़ के लेके आई। पकड़ का लग गया, पहले तो भाग रहे हैं, दौड़े रहे, भाई ये, भाई ये, करत रहे। अच्छा, का चाहत? भुलाता धीरे धीरे ना। हाँ। भाई, जो अब मिल गया है ना। नहीं यार भाई, ऐसी बात ना है। अच्छा, का चाहे थे उसमें का? जानता है? हाँ। पहले के विजय तू ना ही रही। काहे? बदल के का? बदल गए भाई, भैया। जब से पैसा पाई गए ना, तब से जो उठे। का क्या सिखाया ई सब बिजनेस करे? सिखाया तुहिन सबे। हाँ, तब? सिखाया तो जोन गजवा दिन भर में 20-20 चिलम खा, पियत रहे, ओका का भा? तो ये का? अरे मेहनत तो करत रहे, जैसे मेहनत। एहसान लादा था। मेहनत तो करत रहे, अपने औकात पाई गए, देखे। तब तो घरे बैठा रहत रहा, कहे रहा, "भलाई जा, वो माल लेके वो हमको पुलिस बाटे, सब बदनाम है, नाम है, तू तो जनबे ना करते। आ जात वक्त रहे, ओका हफ्ता हफ्ता ना देते, पैसे उसे ना देते तो करते क्या? का देत रहे? कतो समोसा खिया देता, कतो पकौड़ी खिया देत रहे, बताओ का। एक चाय पिया देते, मेरे हाँ। वो सब दिन में ना धोए और जो पैसो, और जो चिलमी में पियत रहो का सब, हम तो भरत रहे, कहाँ से भरी? अरे, तो बताओ ना, पियब का भैया, तो पियत खात है, तो दौलत है यार, उसमें तो चाहबे करी। बता, बता, जब नशा जरूरी आदत पड़ी है, खराब भैया, तो ना। तू सोचा था हम ओका, तू, तोका पूरा दे दी गजवा पीड़ावा? गजवा ना है, कहाँ मतलब है साहब? हम सबको पैसे दे भाई, हम इनका मेहरारू लड़कियाँ हमारे सबके। तू तो रड़ुआ भड़ुआ मनई है। रड़ुआ बनाओ, तू चाह हवेली बनवा करके सोचता है। हाँ, तो का करी? अरे तो बहुत सब कुछ पैसा देवा कर, हम पार्टनर रखा कर। पैसा लेबे हो? और का? जो तुमका तो पैसा दिए थे और अलग से चाहिए का? पार्टनर रखा पूरे। ऊ वाला काम ना बा, पार्टनर ओटनर वाला। देखिए, अब भाई कैसे कहता का बदल गए? पार्टनर तोका से बनाई चला, हमार 20-20 चिलम रोज पिया चुकत रहा है। ना पिए, आधा पाँच दे बस। ना, ऐसा कुछ नहीं हुआ। अब मैं जमीन चल ना पाऊँ फिर। चल, या यार, मेरे पास बहुत मनई है, तो आज जरूरत नहीं बाटे है। देखिए, महेंद्र। अब दुनिया भर इनके पकड़ है कि पहले इनके बुद्धि काम नहीं करते रहे। तो हाँ, कौन पकड़? यहाँ पकड़ है, ये बाटे। चोर चंडाल, चोर चंडाल तुम्हारी संगत वैसे बीच नहीं हुई जाती। हाँ, बिल्कुल पकड़ हो गया, जान गया। अरे जा तो काम जा, ले जा, जा, जा। तुम तो जने आपका काम करम जाते हैं, अपन जा, माल बेचे की। जब फंस गए तब मैं जा, जोन करे को काई रहा, उखाड़ ले, जोन उखाड़। जा यार, तू यहाँ से। जा, जाइए यार। जा, जा। इनका चलो पुलिस से खबर दे। बता दी, इनके फंसवा दी। कहाँ से माल लाओ जाए, कहाँ से? हाँ। ले, चलो। बताओ, इनके समझ में आए। Oh, shit! Oh, shit! का करी? चला यार, हम सामान करत है हुए। अरे यार, अभी तक। अरे यार, का बताई, देखत ता घामो गिरता है, रवाई गया तही दोनों जने। हाँ। तो देखा एक आध गाड़ी आवत होए जाने। साहेब, हाँ। एक गाड़ी आवत ही है। रुकावा, रुकावा, और का यार, कमाई करा है, देखा ता भूख लागी है। काहे के जने पे लदा? अरे, हम का उतारे काम फायदा? काहे के जने लदा का पहले बता, इतना ओवरलोड लेके चलबे? अब हमार गाड़ी तोसे का पड़ी है? आए तो का बा गाड़ी, रोड तो आटे सरकार का है। सरकार के रोड तू सब के समय यहाँ का कर? पुलिस शुरुआत है। अच्छा, तू ई बता पहले। हाँ सर। पहले वो प्रदूषण दिखावा पहले। ना, ना सर। लाइसेंसवा? ना, ना। तो का गाड़ी चलावत है? गाड़ी चला। कहो, तू गाड़ी चलावत है? साहब, गाड़ी इनका है। ता फिर का चलावत है? जेके गाड़ी ना जानत का चलावत है फालतू का? जब कुछ ना आया तो गाड़ी के कागज दिखावा। गाड़ी के कागज तो है, कुछ ना आया तो 20,000 के चालान कटे। साहब, गरीब मनई, 5,000 की गाड़ी है। का करी, 5,000 की गाड़ी है तो? हटा। दिन लिखा रहे मत। होगा गाड़ी। मत लाओ। माचिस निकाल भाई। रुका, पहले रुका। साहेब, ये गाड़ी फूके जाता है। अरे, ये फूका भैया यार। लेके आवा तो। अरे, 20,000 चालान काटा था, ऐसे कैसे? नहीं, 5,000 चलो, पहले साहेब के लगे आवा, आवा। चला। गाड़ी लेके आ पहले। का बताएं? गाड़ी फूकता है? पगलान है का गाड़ी के फूकता है? हाँ साहब, का? पगलान है सारे, गाड़ी चलबे। साहब का भाई यार, हमार गाड़ी है, तोसे का पड़ी है? तो ले देख, बात खत्म करे लगा। सारे ही हम खड़ा है, भीख मांगे, कटोरा ना ले वर्दी सारे, पाही पर हुआ, 2-3 रुपये लेब तोसे, 2-3 हजार। सब दे दे यार, का गिनत है भाई? बोला जी, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 6,000। कौन स्कूल में पढ़े रहे? साहब, 15,000 पूरा। वो दे दिलावा। साहब, कितने चलनवा काटी? का चलनवा काट के देखता है, इनके लगे कुछ। सारे चूहा आदमी और का यार, इनके भगाओ सारे, इनके भाग। सारे भाग। ले। दूसर पकड़ा जाए जाना। हाँ, मोटा माल अच्छी है। माल आवा यार, इनका। ओवरलोड जुगाड़ा लागे ना। 1 लाख तो का साहब का। उन्हें सारे नावत ना आया हूँ बैठा, जानते सारे बकैती करता है। रहा सारे, तेरी जब गांजा उजा देखी, हमका उनसे समझ ना डर है, ज्यादातर पुलिस से डर है। गांजा देखी यह है कि ना, अब हम सड़के उड़के चल अपने जानते हैं, चेकिंग ऐसे चलता है, चलिए यही गांजा तो सुआरी सुआरी भागत है। देखी गंजवा है कि ना, बढ़िया तो है। सारे जानते आज पुलिस के लगे उन्होंने जाइए। बस गांजा तो है हमारे। रहा सारे, धोखा देत, हम जानते सोना सारे गुस्सा ना, पुलिस के लेके जरूर जाबे। हम रोडे के ना जाब, अब सेवारी भागब। जानता है? हाँ। वो अकेले अब चलता है, गाड़ी मोटर से ना जाए, अब सेवारी सेवारी चले मार ले। अकेले अकेले जाइए। हाँ, आगे पता लग दिया, चेकिंग लगी है। चेकिंग बहुत लगावत है समय यार। चला, हम दरोगा बताए, नया दरोगा आगे बहुत कड़क है। हरामी तो बाऊ। अब जानता है, ग्रुप में अंदर पीछे काम करता है गांजा फांजा वाला। अबे हम चेहरा तो नहीं पहचानते। अबे जानते ना। चला बता। चला बता दीजिए। चला। साहेब, पता चलता है, तीन जने गांजा बेचता है। नमवा उमवा पता है, बताई? नमवा बताओ तो है तो। महेंद्र है, विजय है, ध्रुव है, ये सब तीन जने बेचता है। डायरिया में तो नौना लिखा है हमारी जान यार। हाँ, लिखा होई। या लिखा है, ये नौना है का तीनों? हाँ, हाँ, ये है, ये है, ये है। तो अब का बेचत है, पता है कौन जगह ना बेचत चेहरा है? से जानता है। चेहरो ना जानते ही, अड्डो अड्डो पता है कहाँ बेचत है कि ना? ये तो नहीं पता है कहाँ बेचत है। वह दुइ जने आवत हो, नहीं पूछा जाएगा। का बा साहेब? अरे साहेब, जात इनसे बाजार। का नाम है दोनों जने के? हमार धर्मेंद्र है। इनका? ये जितेंद्र है। साहेब, झूठ ना बोले, झूठ हो जाता है हम सब ऐसे। अच्छा, ये बतावा, हाँ। महेंद्र, विजय, ध्रुव का जानत का? इनका पूछा था। अरे नहीं, जौन बेचत इनका जौन है। ई लागत है गांजा जो खबर लग गया हमारे तो ही। हाँ, और यार। इनका पता ना, हमको तो चिन्हते ना है। चेहरा जानते ना है। चलो झूठ बोली सही। चलो बहका के निकल। साहेब जानी थी। साहेब, एक गौना उना भुइये का तो। अच्छा, गांजवा बेचत आए टाइम? बहुत धुआंधार बेचत था साहेब, बोला तीनों में। देखे, हाँ? जानी साहेब, हमसे पी खात है, गौना में पिए खात है ना। अड्डा उड्डा जाना था? हाँ। अड्डा उड्डा साहेब, तीसरा रहते हैं। अच्छा। अब वही रात को घूमा रहा थे। तू सब पिए थे? ना, साहेब, हमसे पी खात। सीधा साधा आदमी हम सब। ये तो लागत था पिए थे। ना, नहीं साहेब, शरीर, सकलिए चला गया था, नशेड़ी शरीर ना है। साहेब जानता है? उन्होंने तीनों मिले साहेब खटक गया। अच्छा। हाँ, दुर्पो महेंद्र उनके साथ छोड़ दे यहाँ विजय बाबू। अच्छा। वो साहेब अकेले की बा, तो वो कहत रहा है, जब इतना सेना है, हम रोडे के माल लेंगे ना जा पाए। वो खेतारी सेवारी ले जाए साहेब। मतलब कि हाँ। खेतारी सेवारी की कहीं यहीं है? हो सकता है, ऐसे दाढ़ी रखे रहा है, हाँ। नाटक बा सफेद सफेद बनियाई पहने है साहेब। अच्छा। वही रहा। देख लिया साहब, फिर देख लिया होगा साहब। हमसे ना, वो तो मने ना, हमसे चलते हैं। ठीक है। ठीक है, सुने? फंस गए ना। पुलिस से चूतिया बनाए थे। आवे जब वो खुदे समझ में। तू मिला उनमें रहन का हड़बड़ात रहन बोले। साहेब, हम डाउट लागत, पकड़ी का? पकड़ा इनका, पकड़ा जा। ए, रुक, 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 रुक। ए हवलदार। हाँ साहेब। वहाँ बाटे ना, बीजे जल्दी आवा, पकड़ा इनका। रुक, रुक, नहीं गोली मार दे, यहाँ आओ। अरे साहेब, रहे दे, गोली ना मारा, साहेब, आवत है खुदे। आओ, आओ। अरे साहेब, मारा के। क्या बात है? यहाँ पहले, यहाँ। चर्चा बहुत हो दिया था, यहाँ पहले। गांजा सप्लाई करता है, यहाँ आवा। नहीं साहेब, हम तो पढ़े लिखे वाला आदमी साहेब। हाँ। का बा साहेब? बैग हियाँ रख। साहेब, हम गांजा उजा ना बैग हियाँ रख पहले हाँ नीचे। साहेब, रखत है बैग। इनका साहेब, इनके तलाशी ली का? इनका तलाशी ले। अरे साहेब, पढ़े लिखे वाले आदमी, मेरे के कुछ ना बाटे साहेब। हाँ, तो ना कुछ लागत है कि साहेब, बहुत मासूम आदमी है हम साहेब। बैग चेक कर। चेक कर ले साहेब, हमें कॉपी किताब हो बस, ये एक आध बियर हो पीत बस। देख ले साहेब, में कुछ ना बाटे। बैग चेक अरे साहेब, रहा दे, साहेब, रहा दे, रहा दे। साहेब, जौन जौन कली है कि ना पीबे उल्ट जाबे। साहेब, कली ओली ना बन के कुछ दिखाते ना है साहेब। साहेब बा, साहेब बा। कुछ ना बा साहेब। देबे कि नहीं? साहेब, रहा दे साहेब। साहेब, कुछ ना बा, मैं देख ले साहेब। एकदम ज्यादा वहीं सारे तू गर्मी दिखाओ। साहेब ही देखा। का भाई? अरे साहेब, गांजा ना हो। कॉपी किताब, कॉपी किताब आई, स्कूल जाते हैं। साहेब, गांजा ना, आप चीन्हत ना है साहेब, रहा दो। इनका बैठाओ गाड़ी थाने लेके नहीं चलो। साहेब, रहा। चलो, चलो। साहेब, थाने। अच्छा, साहेब, कुछ नहीं ले। अरे साहेब, रहा दो, का है साहेब, कुछ ना बा साहेब, रहा दो साहेब। पहले नाम बताओ अपन। नाम बताओ, साहेब, हमारा नाम है विजय साहेब। विजय, कहो। इन्हीं का नाम बता रहे हैं। सप्लायर है का, एमन का? गांजा वाले। दो लौंडो गए, का नाम रहन उनके? ध्रुव महेंद्र। लागत है। ओनहु साहेब मिला रहे ने? हाँ, हाँ, साहेब, वो नहीं बता गए तो। ओनहु दो जने साहेब हमारे साथ है, साहेब। साहेब, उन्होंने तो चला साहेब, उनसे हमारा खटक गवा रहे, बताए वहीं आपका साहेब हमने। अब हमका ना पता, चला तू गाड़ी बैठा थाने साहेब, चला। हम चला पहले। साहेब, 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 कुछ लाई ले साहेब, वो दरोगा रहे, लेत रहे, कुछ लाई ले साहेब। के, कौन दरोगा? पुराना साहेब, वाला? हाँ साहेब। चला ठीक है, 5000 रुपया हफ्ता का है। हाँ साहेब। 20,000 रुपया महीना। साहेब, वहीं कुछ ले दे दी। अबहीं देबे करबे, 2 घंटा से देखता घास छोलते ही दोनों जने। खर्चा पानी कुछ ना, तेल पानी दे, खर्चा पानी कुछ। ले साहब, ले, छोड़ दे साहब। 1500 दे। 5000 जिन भुलाए हफ्ता के। हाँ साहब, बिल्कुल। बैगिया ले ली साहब। हाँ, लइए, लइए, लइए। उठाओ, फाइल उठाओ। चलते साहब। ठीक है। कहो। हाँ। यह 500 दे गिरा है। साहब, आधा हम दे दे। आधा अबहीं तोहका देब दरोगा हम ही, तू हवलदार है। चला, जोन दे दे, हाँ, सवेरे चला। एक आध समोसा, एक आध चाय पिया देब तोहका, बाकी अब चला चेकिंग फेकिंग हटाओ, 500 कमाई होई नहीं है। चला। और महीना बंध गया, 20,000 सैलरी वो लेबे, और जोन 40,000 आवत है सरकारी वो लेबे, बस मजा आई। चला। चला। गाड़ी डारा वो सब, चला। चला, आज काम सब्सक्राइब करें। और भैया, इनका एक ही चैनल है, ध्रुव दीवाना देहाती कॉमेडी शो। भैया बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाते हैं, एक बार वीडियो इनका भैया जरूर देखें।